भैया रे, स्वागत है आप सबके एक बार फिर से लाइव में। और आवाज सुन के आप सबके अंदाजा लग चुका होए कि यही समय हम कौने हाल में ही और हमारे का भाई। आधा आवाज ही निकरत है, आधा ना निकरत है भाई। मतलब गले में प्रॉब्लम आए, खांसी उसी आवत है, बस यही वजह से। रणवीर सिंह, हाय भैया, कैसे आ भैया रणवीर? भैया तबीयत खराब है हमार भाई साहब, आवाज बहुत कम साफ आवत है, हम जानते ही, लेकिन ओकरे खातिर मार रहे बहुत। कुछ ना जात, नेटवर्क कट रहा है, वजह से यार थोड़ी देर मतलब जौन कुछ भवा आप सब देखत गया, ओकरे खातिर माफी चाहते भैया। रजनीश चौहान कॉमेडी, नमस्ते भैया, कैसे आ भैया? आप सब उम्मीद करते कि बहुत सही होगा, लेकिन हम बहुत सही ना आए ही। सब कुछ ठीक है, बस ये गले वाला प्रॉब्लम है, बाकी सब सही है। सिनेमा बाबा, हाय हाय भैया, कैसे हो? एक बार यार सब कुछ सही चल रहा, नेटवर्क को गड़बड़ा गया, ओकर वजह से माफी चाहते भैया। और भैया रे कैसे याद किया और आप सबसे ढेर सारी बातचीत होइ जाए। और भैया जेकर जेकर कमेंट ना पढ़ पाउब भाई, हाथ जोड़ के माफी चाहते भाई, काहे से कि गले में प्रॉब्लम आई भाई, यही वजह से। रजनीश चौहान कॉमेडी, 70 वाली फील हो भाई, माफ करा भाई, माफ करा। गजानंद वर्मा, सूरज भाई नमस्कार। गजानंद वर्मा अयोध्या से, अयोध्या से भैया जय श्री राम आप सभी को और गजानंद भैया को। देखा राम नाम ही लेके चलते, जय श्री राम। भैया तबीयत खराब चलता है यार, लेकिन भी काम होता है, टेंशन नहीं ले जा, वीडियो बहुत जल्दी आवे वाली बा। फिर से भाई कल जौन वीडियो आए ओका आप सब देखा जा, प्यार दे जा। बकलोल चेला कैसे लागे का बतावा जा, जे जे देखत गया और जे ना देखत गया जाए देखत जाए ही चैनल पर है। और होली वाला वीडियो आप सब कैसे लाग, ओका प्यार मिलता है अच्छा खासा, बस ऐसे मिले के चाहिए। जय कुमार शर्मा, जय हिंद सूरज भाई, जय हिंद भैया, कैसे है भैया? श्री राम गुप्ता, क्या हाल? एकदम मस्त है भैया हमारा, अपन बताओ आप कैसे है? अशोक भाई, सूरज भैया, जय श्री राम, आपको वीडियो बहुत अच्छी लगती है, दिल से धन्यवाद भैया, दिल से धन्यवाद। अमित कॉमेडी शो, जय श्री राम भाई, जय श्री राम भैया, कैसे आप भैया? चंदन चौहान, AD12, hello, कैसे हो? एकदम मस्त है भैया, अपन बतावा कैसे आ? रजनीश चौहान, मैं भी अयोध्या से। हाँ भैया, रजनीश भाई जानते ही अयोध्या से। जय श्री राम। चंदन चौहान, मैं यार तुम्हारी वीडियो देखता हूँ, बहुत कॉमेडी करते हो, मजा आता है। दिल से धन्यवाद भैया, बस आप सबके प्यार के लिए, आप सबके आशीर्वाद के लिए सब कुछ करते हैं। गटई बैठी है तब लाइव आई बैठी, बस आप सबसे बातचीत करे खातिर भैया। विनोद यादव कॉमेडी वन, भाई नमस्ते, राम राम। नमस्ते भैया, राम राम, कैसे आ? उम्मीद करते कि बहुत अच्छा हो भैया। गटई हमार जवन मतलब आवाज कम साफ आवत, ओकर खातिर माफी चाहते यार। जय कुमार शर्मा, ठीक है, आप अच्छे से दवा लो, आप जल्दी ठीक हो जाएंगे, महादेव कृपा बनी रहे। बस भैया, महादेव कृपा बनी रहे, आप प्रभु श्री राम की कृपा बनी रहे, आप सबकी कृपा बनी रहे, सब ठीक हो जाएगा। देव ऑफिशियल म्यूजिक, हम रवि पाल अमेठी से, आपका वीडियो देखने के बाद दिल खुश हो जाता है। दिल से धन्यवाद भैया, दिल से धन्यवाद। बस ऐसे ही अपना प्यार और आशीर्वाद बरसाते रहिए। चंदन चौहान, हम आजमगढ़ से हैं भैया। भैया दिल से धन्यवाद। बस ऐसे प्यार और अपना और आशीर्वाद बनाए रखिए। अशोक भाई, सूरज भैया, मैं आपकी हर वीडियो देखता हूँ आपकी, मुझे बहुत अच्छी, दिल से धन्यवाद। बस ऐसे देखते रहिए, एंजॉय करते रहिए, आप सबके लिए काम कर रहे हैं हम। और अमित कॉमेडी शो, भैया आपकी तबीयत कैसे खराब? अरे यार भैया तबीयत खराब हो गई से यार, मतलब पता नहीं कैसे मौसम चेंज हो, कुछ भी हो, कैसे हो, कुछ पता ही नहीं लाग हमका। गटई बस बैठी है, अब बाकी सब सही है, जुकाम उकाम दवाई ले ठीक हुई है भाई। बाकी वीडियो आवे वाली बा फिर से भाई, टेंशन नहीं ले, काम ना है बंदा है, गटई तबीयत भले खराब है। विजय तिवारी, और कैसे हो आप? भैया एकदम ठीक है, बाकी है जौन प्रॉब्लम है सामने है, देखते ही बाटा, गले वाली प्रॉब्लम है। जय कुमार शर्मा, भैया आपसे मिलना चाहते हैं, कैसे मिले? बिल्कुल भैया, स्वागत है आप सबके। बहुत जने मिले चाहता है, आप सबके स्वागत है। आज एड्रेस बता देत बाटी भाई, लाइव में आवत जा सब केहू, जहाँ भुला जाए ये लाइव देख ले जाए खोल के, फिर से पहुँच जाए जब भाई। सबसे पहिले एक आप सब जान लग, हम पट्टी क्षेत्र से बाटी। सबसे पहिले आप सब चाहे जहाँ से हो जा, पट्टी पहिले आवा। पट्टी आए के बाद भाई साहब हुआँ से पूछ लेबा, हमका जाए के बा कॉमेडी वाले सूरज पटेल किहें, बताई देइहीं। पट्टी से 5 किलोमीटर आगे आवे का है, ढकवा वाली रोड पे कल्लू नगर चौराहा है। कल्लू नगर चौराहा पूछ लेबा, सूरज पटेल किहें जाए के, भैया रास्ता बताई देइहीं। कल्लू चौराहा से 1 किलोमीटर दूर बाटी। तब जेका जेका मिले का भैया, जे जे मतलब मिले चाहता, आवत जा भाई साहब मिले, कोनो दिक्कत नहीं है, हमेशा आप सब स्वागत है जब आप सब चाहा। आयुषी शॉर्ट, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, दिल से धन्यवाद। चंदन चौहान भैया, अच्छा कोनो बढ़िया वीडियो डाला, एकदम जबरदस्त, देखकर दिल खुश हो जाए। एकदम जबरदस्त वीडियो आवत है अगले वीडियो भैया, एकदम वही आज कहानी सोची कि कल से शूटिंग शुरू हुआ है। दबंग शो, मेरा कमेंट नहीं दिखाई दे रहा है आपको? भैया गुस्सा जिन यार, भैया यार गुस्सा जिन दबंग भैया यार, पहिले नहीं आ रही भी तो माफी मांग ले रहे भाई, जेकर ना पढ़ पाई ओकरे खातिर माफी भाई। भैया पढ़ ले भाई साहब, दबंग कॉमेडी शो गुस्साए जिन भाई। विनय तिवारी, सूरज भाई खाना पीना हुआ? नहीं भैया, अभी विनय भैया खाना नहीं हुआ है, अभी खाना नहीं। सूरज भैया आपका वीडियो एक नंबर लगता है। जीटू राज भैया दिल से धन्यवाद। ऑलराउंडर क्लिप्स, अच्छा जुकाम भाई, हाँ जुकाम उकाम भाई, भाई है, गटैया बैठी है यार, सिरप उरप लाई है, दवाई एकदम दवाई खाते ही बस आराम नहीं होता है यार, 3-4 दिन से भवे। दबंग भैया गुस्सा जिन भैया, दबंग कॉमेडी शो भैया। अरे और एक बात और यार, आप सब से शेयर करे जात ही, आप सब फेसबुक पे हमार वीडियो देखत है कि नहीं? देखत होबा जरूर, लेकिन दूसरे के आईडी पे देखत है, दूसरे के पेज पे देखत है। वो हमार आईडी, हमार पेज ना होए भाई, हमार मेन आईडी है। अब शुरू करे ही सूरज पटेल प्रतापगढ़िया के नाम से है पेज। आप सब फेसबुक पे जात जा और सर्च करत जा सूरज पटेल प्रतापगढ़िया। पाउडर वाउडर लगा के चुन्नी उन्नी बांध के फोटो लगी आए, फॉलो करत जा। वीडियो जौन एप्पे देखत हा आप सब MCM Pratapgarh यूट्यूब पे, वह वीडियो सूरज पटेल प्रतापगढ़िया पे आप सब देखे के मिले। फेसबुक पे चाहे यहीं देखा चाहे वहीं देखा, बस देखत जा और जाए फॉलो जरूर करत जा भाई साहब। बस यही मतलब मेन मकसद यही रहा आप सब बतावे कि लाइव आवे के, कि फेसबुक पे जात जा और सपोर्ट करत जा। काहे कि पहले से ना चलाए, अब शुरू करे बाटी, आप सब देखत जा, प्यार दे जा भैया फेसबुक पे। अब हुआँ वीडियो चलता ना है ऐसे, मतलब वीडियो चलता है फेसबुक पे, लेकिन दूसरे का आईडी पे चलता है। ये वजह से आप सबके बीच में लाइव आए कि यही कहा भी आई है कि भैया फेसबुक पे जात जा, पेज है सूरज पटेल प्रतापगढ़िया के नाम से, और फॉलो करत जा, देखत जा वीडियो। भैया नेटवर्क ना चलत बा का यार? कमेंटो वमेंटो भाई ना दिखाता है यार, क्यों? भैया रे कमेंटो यार काहे ना दिखात, नेटवर्क हमार डाउन है, के करा है? भैया मेन मकसद यही रहा कि लाइव आवे के कि आप सब फेसबुक पे जात जा और भाई सपोर्ट करा अपने छोट भाई के, सर्च करत जा वो सूरज पटेल प्रतापगढ़िया फेसबुक पे पेज है मेरे नाम से, फॉलो करत जा। और भैया लाइक कर दे जा यार, जुड़ा है ढेर जन, लाइक नहीं करता आप क्या, लाइक कर दे जा। और गटई में प्रॉब्लम आई यार, बहुत ज़्यादा नहीं बोल पाते, लेकिन कोशिश बहुत ज़्यादा करते हैं। अमित कॉमेडी शो, आपका न्यू, अच्छा, आपका नेट स्लो, हाँ भैया नेट स्लो चल रहा है शायद इसी वजह से बाकी कमेंट आ रहे हैं। अब वहीं कुल खुली यार भैया, जेकर जेकर ऊपर चले गया ओकर खातिर माफ़ी चाहते हैं यार। ऐसी शॉर्ट, आपकी वीडियो अच्छा लगता है, दिल से धन्यवाद। अच्छा, दानिश क्रिएटर, हेलो भाई, आपको कहे थे भाई नारंगपुर बाजार आ जाओ एक वीडियो बनाने। नारंगपुर बाजार यार, भारी यार, जल्दी आउब नाय होत भाई, लेकिन आउब जरूर, आप बुलाया है। सिनेमा बाबा, हम भी, अच्छा, पट्टी से भाई आए भैया, बिल्कुल भैया, आवा पट्टी से, स्वागत है, चाहे जब आवा। अमित कॉमेडी शो, सूरज भाई शादी में आप बहुत मस्त लगते हो। शादी में बहुत मस्त लागे भाई, दिल से धन्यवाद भैया। ऑफिशियल सुनील 26, हेलो सूरज भाई, कैसे? एकदम मस्त है भैया, आप बताओ कैसे याद है ऑफिशियल। सूरज भाई I love you बोलो, लव you to bro. Dev official भैया, लव you to. अजय यादव, हाय, कैसे है भैया? सिंगर आजाद प्रजापति ऑफिशियल, हाय सूरज भाई, कैसे? एकदम मस्त है भाई। गला से परेशान है यार, खांसी ओसी आवत है, ये सब प्रॉब्लम है। अंकित, अच्छा, KBYT, hello चाचा, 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 कैसे आ चाचा? जय कुमार शर्मा, मोटू भैया का हाल बा भैया? डांस लगता है। अच्छा, दिल से धन्यवाद भैया, बस ऐसे ही आप सब अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। सुनील ऑफिशियल, सुनील लिखना भैया, हेलो भाई, आप बोल नहीं रहे भैया? बोलत ही भैया, सुनील भैया बोलत ही यार, सुनील भैया बोलत ही यार। राजेंद्र यादव, नमक पानी पी लो सूरज भाई। हाँ यार, पिए भैया, भाई पिए यार, नमक पानी। गटइया बहुत ज्यादा खराब होइ गई है यार, पिए। मधु मौर्य, हेलो भाई, दिल से, अच्छा, दिल्ली से हूँ, वीडियो देख रहा हूँ। दिल से धन्यवाद भैया, आप जहाँ कहीं भी रहे, खुश रहिए, मस्त रहिए, बस अपना प्यार अपने छोटे भाई बरसाते रहिए। सिलेक्शन विद RK, सूरज भाई लव you, love you to भैया, कैसे है यार? रमेश कुमार, हाय भैया, रमेश भैया। सूरज, अच्छा, KP, मैं पट्टी से हूँ भाई, मेरा नाम, अच्छा भैया, सूरज KP भैया, पट्टी से भैया, हमारे क्षेत्र से। आयुषी शॉर्ट भैया, मौसा जी 2 कब आएगा? मौसा जी 2 आए अबे यार, सोचत रहत गए, लेकिन आए, अबे ओकर ना क्लियर करी हो, दूसर होई बा, लेकिन मौसा जी 2 आए। सूरज कुमार, तबीयत ठीक नहीं है? तबीयत ना ठीक है भाई, लेकिन जबरदस्ती लाइव आए बाटी। बस आप सब प्यार है, आप सबका आशीर्वाद है यार भैया, बस और कुछ नहीं है। ऑफिशियल सुनील भाई, आपसे बात करना है। भैया बिल्कुल बात करावा, इंस्टाग्राम पर आवा, ना घरे आई जा भाई, बतियावा जाए यार। अच्छा, सनकी गेमर भाई, आपके वीडियो में आवाज़ क्यों नहीं आती? भैया यार, हमरी जान तो आवाज़ आवत है यार, तब सब देखत है, ना बिना आवाज़ के वीडियो देखे यार। कुछ प्रॉब्लम होइ सकत हो, मान दे भाई, लेकिन आवाज़ शायद आवत है यार। काहे से कि एडिट करी तबो हमका आवाज़ सुनात है, बाकी जे सब देखत है नौ से बिना आवाज़ के ना देखी यार। सूरज कुमार, दवा ले लीजिए। हाँ भैया, दवाई ली नहीं यार, दवाई ली नहीं, खाते ही दवाई भैया। अमित कॉमेडी से, सूरज भाई प्रतापगढ़ कब आओगे? हाँ यार, प्रतापगढ़, वो प्रतापगढ़ तो ना है, बिहारगंज में यार, अबे क्लियर ना है कौन स्कूल है। कुछ प्रोग्राम आए, गुरुजी बुलाए हैं यार, संदीप गुरुजी और एक प्रवीण सर हैं, उन्हीं का कॉलेज है यार, बिहारगंज में है कहीं है, उसी साइड आना है, 22 को आएंगे, लेकिन क्लियर नहीं है जगह कहाँ जाना है। बस अभी मतलब जाए क्या है, इतना जानता ही। मधु मौर्य, आप, अच्छा, शादी हो गई है? नहीं, अभी नहीं हुई है, अभी रड़ुआ पर आई, जुकाम उकाम भैया है। अबे बियाह ना आई बाबा। सतीराम निषाद, हाँ, सतीराम निषाद, अगर हो सके तो वीडियो में अर्चना को भी लाओ सूरज भाई। भैया यार, होइ सके का यार, उनकर बियाह होइ गया है यार, अपने घरे चले गए हैं, अब ना आई वीडियो में यार। दानिश क्रिएटर भैया, आपको हमें भी बुलाना, हम भी आपकी वीडियो में आना चाहते हैं। क्या आप हमें अपने वीडियो में लेना चाहते हो? प्लीज भैया, बिल्कुल भैया, स्वागत है। चाहे जब आओ भाई, काम करा भाई, काम मिले भाई, सबके मिले। राम आशीष, गुड नाइट भाई, गुड नाइट भैया, गुड नाइट। मधु मौर्य क्या लिख रही है? अरे भाई, का लिखी है? अच्छा, लिखी ना है, कुछ दिन है। नवीन भारद्वाज, आप कहाँ के रहने वाले भैया? हम प्रतापगढ़ जिले में पट्टी तहसील के थाना आसपुर देवसरा, नजदीकी जो हमारा मार्केट है आमापुर बाजार। वेलकम तिवारी भैया, आपकी शादी कब है? अबे कहाँ शादी आए भाई, अबे यार कुछ काम धाम कइ लेई, कुछ नाम कमाई लेई, शादी उदी बाद में करा जाए यार। का लिखे भाई किरेंद्र, हाँ, कहाँ किरेंद्र कुमार, हेलो, हेलो भैया, कैसे हैं? उम्मीद करते कि बढ़िया होगा। जीटू राज अच्छा, कब लिखा भाई? छोरी तू सूरज भैया कब तक छोड़ी? अच्छा, जादुई छड़ी पूछत हो आप भैया। वेलकम तिवारी भैया, अयोध्या। अच्छा, मिल्कीपुर आए हो कभी? नाहीं यार, अयोध्या यार, अभी कबहूँ ना गया ही। एक दिन सब सोचत हैं टीम वाले सब आवे के, लेकिन जौने दिन आउब भाई, मतलब जब आउब, बताए के आउब, कहीं दिन आवत है, जे अयोध्या को वही साइड के जे आत गए भाई, आइ सबके मिले जाए अयोध्या में। हम प्रयागराज से हैं, सौरभ आर्मी बोल रहे हैं। भैया, भैया नमस्ते भैया, कैसे हैं सौरभ? टीम कॉमेडी 21, का हो राजा जी? एकदम मस्त है राजा जी, आपन बतावा कैसे है? सूरज केपी, कभी आपके पास सुधीर भी गए थे ना वीडियो में? हाँ भैया, सुधीर आवत हैं भैया, जब काम रहत बुलावा जात आवत हैं यार, अपन कैमरा वैमरा लेके आवत हैं। बाकी जौन काम दिए जात काम करत हैं, बढ़िया काम करत हैं भाई। देव ऑफिशियल, सूरज भाई I love you बोलो भैया। देव ऑफिशियल भैया लव you to, कैसे आहा? नहीं, हाँ, राजेंद्र यादव, अरे जब मार्च तक सूरज भाई ठंडी लग रही है। अरे यार, ठंडी ओस नाहीं लागत है यार, ई जुकाम उकाम, खांसी ओसी, ये वजह से ठंडी लागत है। तब टोपी ओपी, कोट वोट पहन बैठे आई। प्रो राइडर, हाँ, प्रो राइडर, का लिखे आप भाई? HOAK, पता न का लिखे भाई, हम नाहीं समझ पावत है यार। प्रो राइडर, हाय, अच्छा, हाँ भैया, कहीं नमस्ते, कैसे आप भैया? सुजुकी गेमर, नहीं, सनकी गेमर, सॉरी, सॉरी, सनकी गेमर 2K, hello भाई, कैसे आप भैया? सौरभ आर्मी, नमस्ते, नमस्ते। ए भाई, क्या हाल है? हाल एकदम नहीं, हाल नाहीं मस्त है, चाल मस्त है। हाल देखत आ, गलत हाल, बहुत बेहाल है। दानिश क्रिएटर, कल आ जाओ नारंगपुर बाजार। कल ना आए पाउब भाई, कल शूट है यार। अच्छा, फत्तूपुर स्टार बॉय, हेलो, हेलो भैया, कैसे आप? फत्तूपुर स्टार बॉय। रवि कुमार शॉर्ट कॉमेडी, भाई आपके बहुत बड़े फैन हैं प्रयागराज से भैया हम। दिल से धन्यवाद भैया, बस ऐसे ही अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। रवि सिंह, हेलो जी, एकदम मस्त है जी, आप कैसे हैं? अंकित केबी, का लिखिए, अप्पा लिखिए भाई। सौरभ आर्मी, मैं तुम्हारी वीडियो बहुत पसंद करता हूँ। दिल से धन्यवाद भैया सौरभ भैया। वेलकम तिवारी काका भी, अच्छा काका की दबी, का लिखे आप भाई? अच्छा, काका की बड़ी काहे? अच्छा, काका की दाढ़ी काहे कटवाए दिया भाई, समझ पाए। हम नाहीं कटवाए यार, दीदी किए का रहन भैया, उनकी दीदी बिगड़ गई, कहिन का हो तो ये सब रखा है इतना बड़ा बड़ा, कटाओ ये का, दाढ़ी बार सब कटवाए दीन उनकर दीदी। खुर्शीद आलम भैया, नमस्ते भैया, कैसे आ? देव ऑफिशियल, पेला राजा पेला। अरे भाई, कौन कौन कमेंट करता है यार भैया? टीम कॉमेडी 21, सुधीर के मोनेटाइज होई ये चैनल? बताए ना, रुका भाई, फोन लगाए दिन से पहले नेवता खाई त बताई। सुधीर चैनल मोनेटाइज हो, बताओ, बताए ना। सनकी गेमर, भाई आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, दिल से धन्यवाद भैया। भाई गाना बनाया करो। हाँ भैया, आई बात नंबर 1, क्या जौन दिमाग में चलत रहा है यार, ओका तो यार बताए, कह दिया है। गाना तैयार आए, लगन स्पेशल बहुत तगड़ा गाना आए, यहाँ बारात में चला आया, बहुत तगड़ा गाना बे, कुछ न बताओ, गाना आए, लगन शुरू होइस पहले गाना आए, बढ़िया गाना आए भैया, आए जब आए, टेंशन जिन ले। जो सौरभ आर्मी भाई, तुम सबके कमेंट का जवाब दे रहे हो, बहुत अच्छा लग रहा है। अरे यार भैया, जेकर नाहीं देते ही वो गुस्सा जाते हैं यार भैया, गुस्सा जिन जाए, काहे कि यार गला यार बैठा है, ये वजह से यार पढ़ नाहीं पावते जल्दी जल्दी। और कोशिश करी थे कि सबके कमेंट के जवाब देई। वेलकम तिवारी। काका का नाम क्या है? काका का नाम है भैया गणेश वर्मा। सतीश चौहान, जय श्री राम, आपका वीडियो बहुत शानदार है लगता है। कमेंट भाई दिल से धन्यवाद, बस ऐसे ही प्यार और आशीर्वाद बरसाते रहिए। ट्वेल्थ फेल, हाय, गुड इवनिंग भैया, गुड इवनिंग भैया। अच्छा, खिलाड़ी पटेल, हाय, हाय भैया, कैसे यार? रमेश कुमार है, होली का गाना कोई बढ़िया से बनाओ। और ना भैया, होली वाला सीजन यार निकल गयो। अब जब तक गाना तैयार कइ जाए, म्यूजिक व्यूजिक बने, गाना गावा, शूटिंग करत यार, ढेर समय निकल जाए। लेकिन लगन वाला गाना आए, होली वाला ना आए, लेकिन लगन वाला गाना आए। पागल आर्यन, हाँ, पागल आर्यन, हेलो भाई, मैं आपका बहुत बड़ा फैन। दिल से धन्यवाद भैया, बस ऐसे ही अपना प्यार और आशीर्वाद बरसाते रहिए। देवा ऑफिशियल भैया, दाबा राजा दाबा रे यार भैया। जितेंद्र कुमार, क्या हाल है भैया? हाल चाल एकदम मस्त है, हाल गड़बड़ा है। देखत आप सब आवाजी से अंदाजा लगाई सकत है का भा है भाई। दानिश क्रिएटर भाई, कब आओगे नारंगपुर बाजार, बता दो प्लीज भैया। आओ, कब आओ यार, ये क्लियर नहीं, काहे से कल शूट आए, परसों कतौ जाए का है। प्रीति मिश्रा, जिला बलरामपुर। भैया जी, अच्छा, प्लीज हमारा प्रीति मिश्रा जी बताइए क्या है आपका। श्याम सिंह, हेलो, हेलो भैया, कैसे है? टीम कॉमेडी 21, बहुत दिन हो गए। हाँ? अच्छा, गारापुर नहीं है। अच्छा, गारापुर आओ भाई। वारी अबे कौनो काम नहीं लागत है ना भाई, कौनो सीन उन रहे फिर आओ यार। देवा ऑफिशियल भैया, ये लाइव वीडियो चैनल पर डाल देना प्लीज। हाँ, चैनल पर आई जाए भाई, चैनल पर रहे यार, डिलीट ना हो, चैनल पर रहे। जितेंद्र कुमार, सूरज भाई, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है। MKGS academy, Manish रघईपुर, हाय, होली पर के वीडियो पड़ा है। वीडियो पड़ा भाई अमरजीत राजभर, हाय भैया, कैसे है? श्याम सिंह, हेलो चंटू भाई, कैसे हो? एकदम मस्त है भैया। और भैया अरे आप सब यार फेसबुक पर सपोर्ट करत जाए यार, जाए कि यार आईडी है सूरज पटेल प्रतापगढ़िया, फॉलो करत जाए यार, मतलब पेज है। वीडियो आप सब देखत हमार जरूर फेसबुक पे, लेकिन वो दूसरे पेज पर आते यार, हमार जौन ओरिजिनल पेज है, अब बनाए हैं, नया पेज है भाई, जाएगा आप सब सपोर्ट करत जा, फॉलो करत जा जल्दी जल्दी। और जौन वीडियो आप सबके फिर देखे के मिले, वही वीडियो आप सबको देखे के मिले। आप सब जात जा, देखत जा और आपन प्यार और आशीर्वाद बरसावत जा। संगीता सिंह, सूरज, हम आपको अच्छा निमंत्रण दे रहे हैं महुआ, अच्छा, महुआ में आप लोग, अच्छा, चले ऐसे हमारे चाचा जी की तेरे आप लोग, हम समझ ना पाए का का लिख दिए हैं आप। हम हिंदी में लिख के भेजा तब निक पढ़े, अंग्रेजी कम समझ में आवत। भाई आपके साथ वीडियो बनाना है। फत्तूपुर स्टार बॉय, भैया बिल्कुल स्वागत है भाई, आवा चाहे जब यार। वेलकम तिवारी, आज काका पंडित बने थे। हाँ भैया, काका पंडित बने थे। संगीता सिंह जी, आप, मतलब, हम समझ नहीं पाए आप क्या लिखे। सूरज भाई, सूरज, हम आपको निमंत्रण दे रहे हैं, महुआ में आप लोग चले, अच्छा आया, अच्छा चले आया हमारे चाचा जी की तेरे आप लोग, हम समझ नहीं पा रहे हैं, मतलब तेरे, तेरही है का हुआ है, समझ नहीं पावत है। और कौने जगह है महुआ, ई कहाँ बा, ई के ना जानते, क्लियर ना जानते। हिंदी में लिख के भेजे तब समझ में आवे। सौरभ आर्मी, ठीक है भाई, चलता हूँ ड्यूटी पे, रही जिंदगी तो फिर मुलाकात होगी। खाना खाने गया था, तुम्हें देख लिए, राम राम। भैया दिल से धन्यवाद भैया, सौरभ आर्मी भैया दिल से धन्यवाद। चलिए ड्यूटी पे आप जहाँ रहिए एकदम मस्त रहिए, स्वस्थ रहिए। कृपाल कॉमेडियन फैन, हेलो, हेलो भाई, एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं भैया? देव ऑफिशियल भाई, कोई न्यू लड़की लाओ यार, लड़की यार देखा लावा जाए लड़की, लड़की लाए के बाद लड़की के भाव बढ़ जाते हैं। लेकिन लावा जाए, टेंशन जिन ला। ट्वेल्थ फेल भैया, दवा खा लो नहीं तो मजा नहीं आएगा। हाँ भाई, सही कहता, दवाई खाए ले भाई साहब, ये आधा घंटा होए वाला है। भैया, लाइव आवे के मेन मकसद यही रहा कि आप सबसे बतावे के कि फेसबुक पे हमारा पेज है सूरज पटेल प्रतापगढ़िया के नाम से। आप सब फेसबुक पे जात जा, फॉलो करत जा, सबके प्यार देत जा, आशीर्वाद देत जा। जैसे आप सब यूट्यूब पे देता, वैसे जाके फेसबुक पे देत जा। और गटई बैठा भाई, बहुत देर तक लाइव न रहब, चलते बंद करे यार, प्रॉब्लम है बहुत ज्यादा ही। तो इतन देर आप सबसे बातचीत करे खातिर आई। कॉपी, अच्छा, कॉपी कैट भैया, अच्छा, गुकन में नानी आ रहे हो? अच्छा, नहीं आ रहे हो। ई का गुकन का है यार? विशाल क्रॉकीज, आवाज कैसी हो गई यार? आवाज भैया यार गड़बड़ाई गई है यार, का बताई यार, देखते ही है। सौरभ आर्मी, आप सब घर में हो और मैं बॉर्डर पे किस्मत, हाँ? अच्छा, और मैं बॉर्डर पे किस्मत देखो, होली आ गई लेकिन आ नहीं पाए। सौरभ भैया, आपको दिल से धन्यवाद और सैल्यूट है आपको। आप लोग वहाँ बॉर्डर पे खड़े हैं तो हम लोग अपने घर में सुरक्षित पड़े हैं, तो आपको दिल से धन्यवाद। बस ऐसे ही आप हंसते रहिए, मुस्कुराते रहिए। होली पे नहीं आ पाए तो भैया, जब आप आना तो हमारे घर आना यार एक बार। सौरभ भैया, आपका स्वागत है, आपको हम एक बार बुला रहे हैं, आप हमारे घर आइए। और आप कहाँ से हैं, ये बताइए। आप अभी मान लो बॉर्डर पे हैं, बॉर्डर पे हैं तो कहाँ पे हैं और आपका घर कहाँ पे है? कॉपी चैट, अच्छा, दुकान, कॉपी कैट दुकान मतलब कौन सी दुकान, हम समझ नहीं पाए। बर्बाद बाबा जी, आवा पूड़ी खी, अरे भाई साहब, पूड़ी के नाम ले जिन यार, पूड़ी रहा यार, लेकिन गए ना, आवाज गड़बड़ाई, तबीयत खराब है यार, तब। विशाल क्रॉकीज, love you bro, love you too। बर्बाद बाबा जी, पूड़ी खाबा यार, खियाई देबा त खाबे करब भाई। रवि सिंह, हेलो भैया जी, कैसे आ भैया? रवि भैया, कॉपी कैट दुकान, दुकान समझ नहीं पावत है ये। माई पीजी ब्लॉग, बहुत अच्छा लगता है वीडियो आपका, दिल से धन्यवाद। बस ऐसे ही अपना प्यार और आशीर्वाद बरसाए रखिए, बनाए रखिए। एमआर किशन शाह, भाई, भाई, कैसे भाई? Welcome Tiwari भैया, हम भी इनकम टैक्स डिपार्टमेंट में काम करते हैं। अरे भैया, चाहे जहाँ इनकम टैक्स डिपार्टमेंट में काम करता है भैया, बहुत बढ़िया है, जहाँ यहाँ एकदम अच्छे से काम करा भाई, खुश रहा, मस्त रहा भाई साहब। अच्छा, किरण पाल, क्या हाल? एकदम मस्त है हम, आप अपना बताइए। कॉपी कैट पट्टी, पट्टी कौन दुकान है, हम ना समझ पाते। It's Amit M, hello, hello भैया अमित, कैसे यार? किरण पाल, क्या हाल? एकदम मस्त हैं। मिस्टर किशन, मैं आपसे मिलना चाहता हूँ भैया। बिल्कुल भैया, स्वागत है, जब मर्जी कहे तब आवा। विशाल क्रॉकीज, मौसा जी वाला बहुत अच्छा लगा, दिल से धन्यवाद भैया। ये सोनाक्षी यादव बोल रही हैं, हम तो खिचड़ी बनाए हैं। खिचड़ी हमका बहुत निक लागत है, का जान। रवनीत यादव भाई, माई पीजी ब्लॉग, हम सुल्तानपुर आजमगढ़ बॉर्डर से आप सबके लाइव देखत बाटी भैया, दिल से धन्यवाद। परवीन सरोज भैया, रामपुर बसरही, नहीं, बारिश, हाँ, बारिश से बोल रहे हैं, बारिश, अच्छा, कोनो गाँव है भैया। बर्बाद बाबा जी क्या लिखे, भाई नया चैनल बनाए हैं, अवधी कॉमेडी, जीपी यादव, यूपी 36 के नाम से नाम ले लो भैया। बर्बाद बाबा जी एक चैनल बनाया भैया, अवधी कॉमेडी बनावत हैं, जीपी यादव यूपी 36 के नाम से, जाइए आप लोग सपोर्ट करिए भैया को। किरण पाल, क्या कॉमेडी बनाते हैं, अच्छा बनता है, दिल से धन्यवाद। प्रवीण सरोज भैया, रामा, अच्छा, रामपुर बवाली, आज बारिश सिनेमा है यार। अच्छा भैया, तो भैया, अरे यार, तबीयत ज्यादा खराब हो गया था हमार, जाते ही पानी गरम हो गया है भैया, पानी पिए, आधा घंटा हो गया है। अमरजीत राजभर, हेलो, हम भी गाजीपुर से आपका वीडियो देख रहे हैं भैया, दिल से धन्यवाद, ऐसे प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। अच्छा, रवनीत यादव, भाई, होली की वीडियो कब डालो? भैया, होली की वीडियो आई, आई, जाके देखत जा। और भैया, अरे, एक बार फिर से रिक्वेस्ट करता ही यार, फेसबुक अब जाके फॉलो कर ले जा भाई, सूरज पटेल प्रतापगढ़िया के नाम से पेजवा है हमार। जौन वीडियो नहीं आवत, वो वीडियो न हुआ आवत है। जैसे ये प्यार दे जाता है, वैसे वहू दे जा। बस यही मेन मकसद यही रहा बतावे कि फेसबुक पेज है हमार, जाके फॉलो करत जा। और भैया, बस आज खातिर इतना ही यार, तबीयत खराब है, जैसे कि आप सब समझत है। और जेकर जेकर कमेंट ना पढ़ पाए हो भाई, ओकरे खातिर माफी चाहत है भाई यार, तबीयत खराब है, बोले बहुत ज्यादा पड़ता है, ये वजह से गलम दर्द होता है अब। बस आज खातिर इतने भैया, गुड नाइट। आप सब जहाँ हाथ गया, स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा। सूर्यपाल, हेलो, हेलो भैया, कैसे आया यार, हम पढ़ाई लागे सीरियस। भैया रे, बस आज खातिर इतना ही यार, जेकर ध्यान दे तो कैसे भैया यार, बस आज खातिर इतना ही यार। फिर कौनो लाइव में बहुत जल्दी आउब, ओकरे बाद बातचीत होए। तबीयत खराब है, गलम दर्द है भाई, ये वजह से यार माफी चाहते भाई साहेब। जेकर जेकर कमेंट ना पढ़ पाए, ओकरे खातिर दिल से क्षमा चाहते भाई, माफी चाहते। और उम्मीद करते हैं कि माफ कर दे जाओ भाई साहब, गुस्सा जिन जाया। और भैया, फेसबुक पर जाके फॉलो कर ले जाए। बस आज खातिर इतना ही, मिलते हैं बहुत जल्दी कौनो नई लाइव में, तब तक खातिर नमस्कार, टाटा, बाय बाय, गुड नाइट।